हमरे बाबू ये दिमाग सनकाई धाई देथिन। छी यार, सोई के उठाई ना देई, उठाए रही, "चल खेते में, चल खेते में।" इतनी भरी जवानी ले बाटी, कम से कम बियाह शादी कइ दे, आराम से सोई नाहीं, खेते में काम करई। अरे छिनरो चापे एकदम घामे घाम। खूब तोहरे गर्मी बाटे, तोहरो बियाह करावे के पड़े। मेहरारू आई जाए ना, खुदे तो ठंडा करवाई दे। चली निराए रही, हमइन ठीक रहे, जाना कि नहीं आए। अब रही बात, न निराव छिया, पूरा घास दाबे रहे धान। अरे, पड़ोसिया सारे के देख रहे धान, एकर सारे के हरियर एकदम भवा, और हमार पियर। तौने के हम खट के मरता हूँ, एमे गाड़िए फार। और ए सार का निकाल डावत है, एकर हरियराई जात है एकदम। सोचित हमार बढ़िया हो, लेकिन सार के एकर बढ़िया होइ जात है। अगर अब के सरऊ कौनो खाद डायन, टाठी ले पूरा खाद अपने आलू में बह लेब। उ बहे के बाद एक खिलिया मीरा 71 चाप देब, साफ होइ जाए ही। मने भाई पड़ोसी जब इतने बढ़िया भव भाई गांड फटबे करे देखते ही मान। का यार रंजीत? हाँ विवेक भाई। देख धनवा कुल पियरान जात है बे पतिये। हाँ, जानत त है ना, पहिले के जमाना रहा। हाँ। धान गेहूं का इतना और कितना पैदा होत रहा। हाँ। अब के जमाने में जानत है चाइना खाद आई गई है। हाँ। तो कहाँ से खेती बाड़ी इतना सही होए? पियर तो होबे करे। पहिले के जमाना के जैसे मनई रहेन, हाँ। 60-70 साल, 80 साल, बहुत ज्यादा ज्यादा 100 साल तक चला जात रही। हाँ, अब के हाँ। जमाना के मनई ज्यादा से ज्यादा 50 साल, 40 साल, 30 साल में टपक जाते हैं। हाँ, सही और उनका कहा। देखा बा बंटी ससुर को नहु पगलान है। अरे यार, ई सरवा निरावत है। निरावत जवन तवन है। इनकर भैया भौजी घरे में खटिया लगाए के आराम से सोवत हाँ, आराम करत हाँ, अटक के हियाँ मरत हाँ। चला, अब इनकर मजा खूब ले। चला, आओ, मजा आओ। ले और इनके घरे में झगड़ा लगवावत। आओ, आओ। दुगो रखने में बहुते कष्ट है, मेरी वाली मस्त है, अरे मेरी वाली मस्त है। दुगो रखने में बहुते कष्ट है। अब भैया बंटी, यहाँ का कोरावत है तई? कोरावत ना सर, यहाँ बियात ही, आना रहन ससुर। काट दिया ने। चूतिया उतिया। का झाँकत है? वह यार, हम कहे देखी कहाँ धरे भी आई। बात सर, चूतिया का तो हम एकदम। तू तो कहा बियाने है? तो न कहा कोराए है? अरे, त का करत है? निरावै कहे न। निरावल देखत ना आई है। ना, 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 बात है। हम कहे बभान होए खूबे, जब की बियान हो गई। बस, सारा तो उल्टा सीधा बोले, और देखो गोविंद मोड़ सन का तोहन के ऊपर जाने। यहाँ सरऊ तू निरावत है। का करते, का हुआ ई? देखत ही इतना तगड़ घाम भवा बाटे, करिया हो जाबे सारे, हमरी सपना चल घूम, मोछी ताव दई के, माल पटाऊ सारे माल। अरे यार, हमरे बाबू ना करे देतन, जाना ही ना है। तोहरे बाबू जमन तमन, तोहरे भैया भौजी देखिया का करत हन? ओ सयान आदमी करे उनका सही ना यार। सयान जमन तमन, घरे में खटिया डाल के दुनिया जने सोवत हाँ खूब। हमरो बियाह हो जा, हम सो जा, तुम भाग जा। बियाह वही हो लेकिन तो है। जब यहाँ अटक के मरी जाबा, करिया हो जाबा, कौन लड़की पूछे तो कही हाँ। बतावा। पूछी बे, बात दो चार बेचता जहाँ बेचे ना, सब पूछे लगे ही कि। बेचे से कुछ ना होए। तब कैसे होए? चल, चल। जब करिया ही हो अरे जाबा। नहीं यार, अरे भैया। बे, मोछी ताव दे। पर हमरा मोछियो ना आइने। आई जाए, मुद्दे पे आई जाए। का यार, तो उल्टा सीधा बोलते भाई, जा यार, उल्टा सीधा ना बे, हमरे मुंह ते मोछ जाम ही आवा सबकी। अरे नहीं यार, अरे यार, जितना नाऊ है ना, सब हमरे मुंह ते लग जात हिन, लगावत हिन, जो सबको मोछ आवत। अच्छा, ई बतावा बंटी, केका बिना मरत हा अटक के हिये? पागल हा का? माले बिद मरत ही। माले बिद, हाँ? और का? माल तोहका मिले सरऊ? नहीं, तोहन से एक माल मिले का, हम और मिले एक तोहरे सकलिए कौन माल आए? सकलिए जिन जेबे, खेतिए बारिए जे देख पहले खेती। खेतिए बारिए गई तेल ले, माल उल सब नाहीं देखतीन। हमरी सूरत सकल देखा थी। हमरी सब किनारे घूमबा टहरबा, मोछी ताव दे के आराम से राजा पाट करबा, तब माल पटती। अरे। अबे जाना हम कई पटाही, तीन तीन ठे पटा के रखे ही। कभी ते हमरे साथे रहा थे, हमें कभू बताए ना तोरे तीन माल पे। ये झूठ कहत ही का। अच्छा। सरवा तीन तीन माल पटाए लिहे बाटे। मेरे सब साथे चले जाए, हाँ, करे। हाँ, ठीक। हमसे बिगड़ा जाने? हाँ। मलो पटाओ खुद चल। नहीं, हम ना पटाम, डायरेक्ट बियाह करब जा तुरंत। बियाह सारे हो भाई करे, शादी बिना के माल करे, पटाए। बतावा, बतावा। हमार भैया भौजी करी है, तू भैया भौजी आपन चैन के नींद सोवत सोवत हाँ, तो का, का करई ही बियाह शादी? अगर तोहर बियाह शादी करा दे, तू अपने लड़के अब बच्चा देख, तही हमारे साथ ही घूमत है, तीन माल पटाए बे। अब नहीं चल जाए दे, अब जान ले काहे करते, जान, एक ना जानता तैं। हमरे बाबू के नाम खेती है सब। बाबू गएन तेल ले, चल। बाबू तोहर गएन तेल ले। नहीं यार। अगर बियाह शादी करे का है, अच्छी लड़की देखे का है, तो हमरे सब साथे चला, आराम से राजा के पाट करा। अरे नहीं यार, अरे यार। चल यार। भाई मरबो करब न चलबा त हमसे। अरे चल, चल, चल। नहीं यार। तोका संझा की बाबा की एक समोसा खियाउब। चल, चल, चल। अरे नहीं यार, अरे भैया, अरे यार, करे यार भैया, मैं कमो। का करबे बे? काम। काम उम नाम ले ले। मार चला। अरे यार, हम निरावत यार। निरावत यार। चला, हम तू यहीं बैठ के इंस्टाग्राम चलाए और तोहरे लिए बढ़िया बढ़िया लड़की हाँ, यार, पसंद कइली होताई। न काम। हम सेटिंग कराउब यार तोहार हम। अरे, अगर न कराए, तो एको दिन की दोस्ती तो ना करे रहे। पक्का कराई देबे? पक्का कराई। आवा, खेते निपोरे मार देते, आवा। हाँ। अमृत है हरि नाम जगत में, अमृत है हरि नाम जगत में, इसे छोड़ विषय विष पीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या। गजब पुरवैया चलत बा, हमका लागत धान कुल गड़बड़ होइ जाए। सब खेते में देखत है, सब आपन मनई लइके उपारत हाँ, घास कोयर खाद पानी डालत हाँ। दुइ ठो लवंडा हमरे यहाँ पता नाहीं ना कहाँ गए दुनों मिले। अगर आज मिल जाए ना तो इनका सब जौन मार मारा ना, छट्टी दूध याद आए इनका सब के। कबे की भैया, बंटी लाए कैसे भाई? नंबर 1। ऐसे बे? बढ़िया जमत बा यार। करी तहर बात ऐसी। जौन रस ललकी पहिने में ने, इहो हटत और बढ़िया जमे। तू नाही तो, इही कुल देख ले, बस बियाहवा करे के बाद का देखबे? हाँ यार भैया, ए भैया, बतिवाई देता यार। हाँ, हाँ। ई बेरे कहत रहे ना, हमरे सब साथे चल, घूमे खूब मजा आए। हाँ, हाँ यार। हे विवेक भैया। का भी? हमका पकड़ाता। का बे? मान संतुलन गड़बड़ा तो देखते ही मान। अबे रुका रहो, पहले बातचीत आगे चले, तब मेरा कितना संतुलन चक्कर में गड़बड़ा। भूत तूने पकड़ लिया। नहीं, नहीं, देखते ही मान। ऐसे करा, तू से 5 मिनट बैठा, हम आवत तनी देर बाद। वो देखा सर, का देखा था? बतावा ले, दुनिया काम करते हैं, सारा आवारागिरी, रुक जा। अब हमसे ऐसे करी जौन केहू देख न पावे। जमाए बा। हट जा यार, देखे दे। इतना बढ़िया चीज देखा, हटा यार तू। हटा दे यार, के हई बे? हट जी यार, हट। हटा यार, देखे दे, बढ़िया माल देखात बाटे, छेड़ा छाता हमका तू। अच्छी है ना? हटा यार। अच्छी है ना? हाँ यार। बियाह करबे तो? अरे पागल, हम मिल जाए बस। ए, सराय घरे। कहाँ घरे? यार सारे, रुक सारे, तू तो भाग लेता ही। करे सारे। अरे बाबू, सारे। अरे बाबू, घरे तक तो बताए कुछ नहीं। भोसड़ी वाले हमका बहकावत रहेन कि हम राजा के पाठ कर, निपोरा के पाठ करी थे। इनकर बाबू चापे हवा भगा यहाँ। ए छिनरो गिनवा भगा यहाँ। सारे राजा के पाठ करथिन। का हो? कि का हमें लड़कियों का आवारगी सिखावत हा तू? अरे यार काका, उन्होंने सारे में खुद सिखावत हा। हम निरावत रहे, जबरदस्ती नहीं कर हम कौन हम। का बहुत सिखावत हा? देखा थी बैठा है कि नौटंकीबाजी करता है यार। अरे हम ना ये करे काका, ऐसन करे, हाँ। बैठे तो। कितना बरे? देखत ना ये है, इतनी बढ़िया बढ़िया चीज करे कितना बरे। यार पगला यार, का ई सब हमरे उम्र के देखे चीज है यार। तोहरे उम्र लगाई क्या? बस सारे पागल। 45 साल। चूतिया सारे। तब भाई सारे रड़ुए रहबे तो से बिया सिया होए ना। पागल सारे, इसे गंदी गंदी चीज देखा था, बताओ। हो चाहे ना, बढ़िया चीज देखा तई हो ये ना निकल। बड़ी पाए ले चल देते घरे नहीं।